हेलो, अरे हमरे साथे तू गद्दारी करे, हाँ? गद्दारी तू हमरे साथे ना करा करा, बता देत ही। हमका सब कुछ पसंद है, लेकिन गद्दारी नहीं पसंद है। ठीक है, गद्दारी हमका नहीं पसंद है, एक चूर इहे समझ ल्या। हाँ, चाहे जी हो, चाहे दोस्त हो, चाहे जी हो, अगर हमरे साथे कोई गद्दारी करे तो हमका पसंद नहीं है। अरे जय राम भैया। जय राम, जय राम। ए काका, काका, खटिया लेके आवा तो यार। का हाल है भैया? ठीक है। अब खटिया होती है, काका लेके आवा तो हम। और बहुत दिन होइ गया मिले, हम तो कभी मिले आई यार। अच्छा, हाँ यार, आवा। तो बहुत बरवान मनई होइ जा का यार, हम जानते ही। नहीं यार, बनवाए थोड़ा। हाँ, हाँ। अच्छा। काका, लेके आवा खटिया तो। बनवाया। ऐसे बिछावा। ऐसे काका लावा हमुन। हाँ, ऐसे बिछावा तो। आवा हो, बैठा। बैठा खटिया पे। चाहो नोचल चाहता तू, अबे 25 साल होइ जा तू है यहाँ काम करत है यार। ए, पहले सुना, उनका नौकर न कहा, समझा? अच्छा, अच्छा भैया। वो हमरे घरे के ही सदस्य हैं एक, जान ले। अच्छा, अच्छा, अच्छा। पूरा काम, पूरा जिम्मेदारी इन्हीं देखत ही। कितना देत है यार भैया इनका? इनका जान ला हम कुछ नहीं दी, समझ ले। हाँ। पूरा 24 घंटा ही रहत ही। अच्छा, अच्छा, अच्छा। खाए पिए के सारा व्यवस्था इनहीं करत ही, गोरू देखिए, खेत बारी सब कुछ इनहीं देखत ही। यार, हमरे तिया नौकर आए सारा, तो हम 20,000 दी थे, तब हमरे तिया नहीं लुटत यार। हम ये यार भैया, हम इनका घर की तरह मानित है, नौकर नहीं मानित, समझा? अच्छा, अच्छा। हाँ, का समझे? हमरे तिया रहे तो हम यार घरे नहीं मारे, तो खाए तो दी थे। पानी लेता आया तो? वो तो खाए तो दी तो। पानी उनी पिया। नहीं, पानी उनी ना पीबे यार, बाहर जानता बदरी है, उठो भी यार, जानता। अच्छा, हाँ यार, तो बदरी बहुत ही है। हाँ। काका, बैठा हुआ यार। बैठा। राम राम भाइयों। अरे, ऐसे चला हुआ यार। अरे, यार, तू यार। हाँ, ऐसे बैठा। पहले बता। हमारे घरे के यहाँ जान ले सदस्य। हाँ, हाँ, जानता है। अरे, रुको यार, फोन आ गया। हाँ, हाँ। और ठीक है भैया। ठीक है, ठीक है, अब कहा था ये? हाँ। तो ना 5,000 पावत है। हाँ, तो हम 20,000 दें। चला, हमरे यहाँ निकालते हैं ना यार। अरे नहीं भैया, इतना दिन से यहाँ करत है। देखता, इतनी उम्र हुई है, ही करत है। अरे यार, चला यार, हुआँ तू तो 25,000 देब, रहे ना खाना फिर समझाता नहीं। हाँ, समझा? हाँ, लेकिन का बताई यार। चला यार, उठावा चाचा यार, चाचा। चाचा हो, हाँ। रात ही जाऊ, भैंसिया हुआँ तबेरा परी है। हाँ। ओटा न उभाए उभाए हुआँ बांध दे, हाँ। हाँ। और दोनों चरिया है, हाँ। ओटा काट ला, भैंसिया दे दे, हाँ। ये ले। तो वहाँ सामने के साथ आ, दोनों अच्छा, अच्छा, जोन बड़कई उ चरिया है। हाँ, हाँ, वो है यार। अच्छा, ठीक है। जाओ तो कल से फिमावा, ठीक है? ठीक, फिमावा ठीक। खाना वाना बनाए। ठीक। राम राम भाइयों। तो आए नहीं, कितना देर लगा था उनका भाई, ना हुआ बांधने में। भैया, भैया। हाँ भैया। सब कुछ कह दे ही। अच्छा चाचा। एक ठो जरूरी काम रहन। भैंसी वैसे बांध जा चाचा। सब कह दे। चला फिर बनवा उनवा जाए, खावा जाए। एक ठो काम रहन। बतावा चाचा। 1 लाख रुपया चाहिए। अच्छा, का होए? अरे, वो लड़की एक सदिया पड़िया है ना, वही ए यार, चाचा, तू ले आ यार, 1 लाख चाहे तो जा। ये ले। जानता नहीं। 10,000 नहीं, 1 लाख चाहिए। ले आ यार, तू ले जा। तब तो ये उबे चाचा लेकिन अब। 2-3 दिन में सदिया का ये आइली। हाँ, हाँ। तो चला आओ। ठीक है चाचा, ठीक है। चल भैया। हाँ चाचा, चला। जतिन आई जाया चाचा। ठीक है। चला जाए हम चाचो यार, चल। यार, इतना दिन होइ जाबे, 1 महीना होइ जाए यार, चाचो नहीं आए न यार, तहन बियाहवा होइ जाए, आई जा। और यार, 1 लाख रुपयो लइके जा हाँ यार। चली देखी तो चाचा तैयार तहन नहीं आए। अरे। कहो विकास भैया। हाँ। जोन यार, तोरे यहाँ चाचा को कमवा करत रहे हैं। हाँ, हाँ। कहाँ जाए नो यार? कौन चाचा यार? यार, हमरे यहाँ की काम करत रहे। जोन यार करत रहे हमारे यार, 1 लाख रुपया लेके यार, चला जा यार, ओ यार। ये ले। ये दिया पड़ा हुआ कर लिया, तो आवत आई जीत यार। हमका तो नहीं पता भैया, कौन चाचा कहा था। अरे, जौन तोरे यहाँ यार कमवा करत रहे हैं। ई काम हमरे किहाँ करत है यार। ई आवत, हाँ। का भा बाबू, ये का कहत है? पता नहीं ये का कहत है। आपन औकात दिखा दे, नौकर वाली पूरा ना। 1 लाख रुपये लेके आवे, ताई ध्यान आई जाए। ए, केकर नौकर कहत है? ये हमार बाबू अही। तो दिन का मोट रहता है ना। बाबू अही यार, नौकर थोड़ी अही, तू आवा बताओ है। हमारे 1 लाख रुपये लावा भाई। कैसे 1 लाख रुपया, कैसे? दोन भाई ले आओ, इतना चेचा काट दे रहे। कब देहा है, कब कुछ नहीं है। पैसा दे नहीं। सामने देहा है। नौकर हाथ, नौकर अपन ए, दिखा दे। एकर नौकर कहा था? No, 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 बाबू, नौकर कहा था? नौकर कहा था? बाबू, मारो तो। No, no, no. आज रे सब देख ले, बताई के यार। आया ना, अब दिखाना पड़ा है। नौकर कहाँ है, मतलब? वही तो इनका